के मारे का? आज हम बहिन थोड़ी सोचब हम, आज तो हम गिराए के मारब। अरे मम्मी। झोंटवा उपारब ना, झोंटवा उपारब, मरिन। रानी, अइसन काहे कहत हऊ? सहेली क बात तोहें कैसे भुला, जब तू तो हमार सहेली हऊ यार। अच्छा, बथुआ खोटत रहे हो? ये? अरे जीजा, तू का अकेले, बोला? अकेले अकेले खोटत हऊ? हाँ, का करी? और इतना घमुआ दीदी में, बाजारे गई रही ना। इतना घमुआ में मऊ खोटवाई ले? खोटवाई ला। ई बतावा, इतना घमुआ तू जरत हो, तोहें घाम ना लागत है? अरे जीजा, तू ही आया, ठंडिया में घाम लागी। जाई छतवा लेता ही का? अरे नाही जीजा, दीदी हमार जियहू न देई हमें। हाँ। हाँ। और जवन आज तोहें कहे रहे, हाँ। 5 दिन आए होई, तोहें एको दिन चांस ना मिले। का कहे? अच्छा, घुमावे के? हाँ। आज अरे। मतलब, और लगे जाए? दीदी है ना गहन बाजारे। हाँ। चला, ये चांस मिला बा, चला घूम आए, जौन कहत रहू ना। हाँ। खाए पिए जौन रसगुल्ला वसगुल्ला। हाँ। बनारस वाला, शिवसागर वाला। हाँ, हाँ, हाँ। चला, उहो कुल खाई लूहू। हाँ। हाँ। और जहाँ जहाँ कहा, उहाँ उहाँ घुमाई दी। बनारस चलबू, कहूँ और चलबू? अरे जीजा, कतौ और चलता, नया जगह। नया जगह? हाँ। नया जगह तो फेमस बतावा, हमें इतना ना जानकारी, मुझे जानत रहे बनारस बहुत फेमस फेमस जगह बा। हाँ। एहरिया चली आवा, एहरिया चली आवा, हे सड़ुआइन। हाँ? एहरिया चली आवा, तू मारे मारे बथुआ बा। अब भाई नहीं जौने खेतवा हो, उहो आई जाए, बल्कि तोरे दीदी ने होती तो खेतवा वाला आई जाए, चले। चली बताई अरे जीजा। हे। का दीदी? तोर जीजा कब आए हैं? अन तब आई नान बथुआ खोटावत रहे। पानी वानी पियाए हो, लियाई आई बथुआ खोटवावत हो। आ ना खोटे लागेन, हम ही का जीजा में रहे, तो का तुम लाओ खोटवाई दी। अच्छा। हाँ। अब कहाँ घूमे उमे जात हो, बार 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 आइ बहाई देत हो, सुनत है हम। कहाँ जात है दीदी? कतौ ना आया जीजा, कहत रहे ना मुँहा घूम के आए है ई बनारस। बहुत बात बनवत हो, झोटवा पकड़म ना, ओना दुई दाईं पटका भी है, मिर्गी आई। का दीदी जरत हऊ तू? जीजा माना था ना, मजाक करत रहे, तू जरत हऊ। जरत है। 5 साल बाद सड़ुआइन आई बा, वैसे के बोलबू त कवन इज्जत देत हऊ? अइबो न करे कब्बो, बियाहे में कैसो बोलाए है? मारब ना टोपी उड़ी खवन चली जाए, बिना टोपी खोई जाबा चोंडाई देखाए। कम माना रच के। हम मारब तोहर पूरे बरवई झरि जाए। अब ये आई हैं चटकाई ले हमरे पेट में लात मारे। का तोरे पेट में लात मारत है दीदी? हमारी नदी के आड़ू कभो घुमाइबे ही नहीं करते। तब अब उनसे पूछा। जात हन बनारस। उनकर दुलारे के सड़ुआइन है जीजा, हमें इतना मानत हन, लिया जात हन घुमावे। अब तू का जरत बाटू देख के, तू का लिया जा, तू के। अरे, ई सब दिन जरत हो, बोला जिन जाए, एकरे मुँहे जिन लागे। और तोहरे बहुत पैसे होई गए ना घुमावे बिने। कहाँ घुमावे के बात कब होता? सुने हैं पिछवा से। सुने पिछवा से, सुने पिछवा से। हम तो बियाहवे करे जात है। और तोहरे शर्म ना लागत है, आई कि यहीं बथुआ नोचत है। और का करी? मेरे साथ तो कभू हरियरवा ना उपारा। के बात कही दीदी, माई मानत रही तब होता जरत रही, अब जीजा मानत हन तब होता जरत है। तोहे जरत होइत ना त इतना त गढ़ाई न दे जो लटकाई पहिनत बाटू। ऊ त तनी जरत है। जीजा उजा झगड़ा उगड़ा करे होइए तबे दे हऊ इज्जत के मारी। एक्के दिन साड़ी पहिने दे दे तोहे, अबे हम जरता बाटी। काहे न जीजा उ कह रहन, हम सुने रहे हैं गलियरवा में से। फटहिया समीज जौन तू पहिनत रहू ना, उहे पहिने हो तो तब खुश रहत, तब हाँ, तोहे ना लागे जरत है। काहे जनवा छेके हो उनका? काहे ना जनवा छेकी हो? एने तोहे घुमा बिने पैसा बा, काहे ना अपना दीदी बहनी के ले जाता घुमा लिया उतर। बोलू जिन दीदी बहनी के बारे में बात जिन करू, नहीं तो उड़ाई देबा वहाँ तो हम। उड़ाई मार बत्ती से ने झर जाए चोटा इस जौन बात। भौजाई में इतने तू झगड़ा के क्या हो हमें लागत। भौजाई में ना हेरत रहे हो सुबेर में गोड़वा कहाँ बा धई ले। तोहरी के न्याय। तनके से एक लड़की देखे बाटा का पीछे पड़ गई बाटा जैसे का लागत बा। दीदी पीछे पड़न घुमावे ते काहे ना जीजा? चुपाई रहो तू। तो तू लड़किया हो समझ नहीं पावत हो। ए, तो हम चलू। हाँ दीदी, ठीक है। Offer, offer. हमका तो हम जानता ना है। चलबू तू, चलबू। हाँ। चलू। तोहे घूमे ना आ जाए बा, चला हमार पहले ऊख पेरवाई दे, ओकरे बाद बलाइब हम भैया के, चल चली जाओ घरे अपने। ऊख पेरे दीदी दे बुलवाए है। अरे 5 साल बाद आज जीजा करे कत घुमाए दे बनारस। आलू आलू खनवाई तब जाओ। हाँ, आलू का तोर खनाई दे, पहले जीजा घुमाई दे। बथुआ खोटई आई हैं, जैसे लागत बाटे भैंसी के चारा खोटई आई हैं। ऐसे खोट जात बथुआ ऐसे, पछिए सहित। हमारे घर बथुए के साग बनल ना, का जानी, तब बताबू तब ना, अच्छा, का अरे, करी? तू बेलाई से आई हो, हम आई है कतौ से, तोहरे घर से हम थोड़ी ना आई। मतलब रहू दीदी, मतलब हम बथुआ थुआ कबो तोरे रहते खोटे रहे। अच्छा, एन्हे देख के खोटे लागू के एकलाइन चला बतिया। हम तो पहले से खोटत रहे, जीजा बदवा माइन है। अब बातचीत भई रही होए ना। का बतियाए रहे हैं? ढेर बोलत हो दीदी, इतना समझ लू। ढेर बोलत है। अब कवन इतना तोहे सजे कम हो, अभी यहाँ इतना सजत है? फिर ही पाए रे जीजा लिया तो गोबर पोत लेवा करा, वैसे ही रहा करा। तोसे हम ना बात करते जाना, टंगिया छटकाएब ना तब नहीं बैठिन जाबा। आए हैं फालतू पका पकर बोले चली जात हैं। जे इन्हें नदी गाड़ू ना, जैसे खुटवा में पड़उआ बांधित ना, बेनहु कैसे बांधब? बांध दे दीदी, लेकिन हमें कहते बनारस घुमाए दे तब बांध दो। अच्छा, हाँ। घूमबू जरूर तू। हाँ। तू चलू ना दीदी, बहुत मजा आई ट्रेन में बैठ के चलू। ट्रेन में बैठ नहीं यार, छक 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 करी ऐसे ऐसे। बुक करे वो हवाई जहाज, सीधा यहाँ से बाबतपुर उतरा जाए। टिकटवा के बा पैसवा? बथुआ गिर के ढकेल। यार, पैसा पता न का, पैसा का तो बारिश कई देई पैसा के। कई देई का बरसात? घर में नमक ना आइबे, मोदिन वाला नमक डरात बा, बारिश करत है। मोदी तो हमार काका बड़ी बड़ी खाली इनकर बात बा। का करबू जी, दीदी? चला हम तू चल जाए हो, नहीं काहे ते। इन तो घूमे उमे जानती ना। और दीदी, छेनवा खिएबो जीजा? कुल, कुल मिले, चला। अच्छा, कुर्तिये देवाई बा, जोन देवावे कहे रहा। हाँ। ठीक बा। चार दिन गोबर धरे है, चला तो हो पाथा है ना हो, तब जा, जा, जहाँ जाए के हो। दीदी, आवे तो घूम के पाथ हो, मतलब तब जाब घरे। पहले गोबर पाथा तब। अरे नहीं दीदी, देख अब फेसियल करा गया, गोबर ओबर पाथो, घाम लागी करिया ये ये तो कत्थो हम हवई ना करे, नहीं घुमाई का? तोहरे चेहरा में धुआं फूट जाए। का दीदी, अपना त ना नीक के बाटू, जे नीक के बा, ऊ देख के जरा था, तहार छोट भाई नहीं, इतना जिन जरा करा। तोहई देख ना बहुत जरत है, अब तक नाई के हाथ, जब से तू आई है ना, तब से नदिया गाड़ा बहुत ज्यादा ही सजत बा देखत है, हरदम जींस, हरदम जींस, अब तक लुंगी भगाई चलत रहन। को जीजा, या हमार बेइज्जती कराइबा में बलाई के? कहाई दे, अपने जौन पहिने हिन का ऐसन कपड़ा कबो देखे रहो, देखत हौ न्यू में आई गे हैं। अब समय बदलत बा दीदी, जानत हऊ ने, तोहई जमाना देख के बदलत बा, समय नाई बदलत है। हमें देख के का बदल, हमें देख के बदला जीजा तू। अरे ओके कहाई दे, चला हम तू चली चलबू कि ना घूमे चलबू? हाँ चल। तू डराई गयो? नहीं डरा नहीं दीदी, बथुआ ले जाओ, घरे ले जाओ। ये बथुआ बता दे भाई। साड़ी मारू खराब कई धई दू। बथुआ आहिन खियावे। का कर? एस जा तू, एस जा, नाई रे बा ठोका भी तो हम के। बथुआ कुल मारू गिराई धई दू, दन की भर में खोटे रहे। चटकाई ली गया। हमारे पेट में लात मारे तू। हाँ? आज हम बहिन थोड़ी सोचब हम। आज तो हम गिराई के मारब। अरे मम्मी। झोटवा उपारब ना, झोटवा उपारब, मरिन जाबो। जीजा साथे आए हैं पूड़ी पे बोवाइए। बनारस जाइए, बनारस। मम्मी से ना अघात हन, बनारस जात बाटिन। तो अपन माई मानत रहे दीदी, इतना जान लो। माई, माई, माई मानत रहे, माई, माई मानत रहे। अब भाई काहे के पैदा है ना, आजे बनारस, बम्बई, कलकत्ता जात बाटे। शर्म ना लागत है? अब्बा, माई के लगे फोन लगा, कहा हमें मारी ना। आजे हम भैया के बलवा के तोहे विदा करत है। आजे तू हमारे घर जा। हम ना तो थुकाई धर देबू। हम ना रह तोरे घर, ऐसे मारत हो। बनारस जात बाटिन, गोबर पाथे के परा बा। सेल्फी खींचत हन खेते के तारी, आज बथुआ खोटत हन। हमारा लइका अपन भगोना उगोना। इतना बड़ा ताव इनकर देख ला, कैसे दोहरावत हन पिटी पिटी। माई के लगे फोन लगावत है, रुकी रहा। लगाई दे। हेलो, हाँ मम्मी, देखा ये दीदी हमें खेत मारी न, हम ना रहब इनके घरे। इन्हें झट से बलवाए लहू, नाहीं तो मारब ना इनका थोबड़ा बंद हो जाए, दूसरे के दुआरे जाए ले ना, ये बताई देत है। यही आई है हमें संभारे, पेटे पे हमरे लात मारत बाटी। मारा हमने सोनिया है तो पोनिया बनाई दे, बताई देत है। हम ना रहब माई इनके घरे, भैया के भेज दे हमारे घरे। गोबर पाथे के है, पाथे से नाहीं, हौदी में पानी ना आए बा। चुप रहो, बोलो जिन, समझो। लड़के के हमरा लैट्रिन वैट्रिन कुछ ना साफ करत, बलवा के जल्दी। माई रे, भैया के भेज दे जाने। ये मनो कच्ची मारी, ऐसे, ऐसे मारी। दे मम्मी, बाहर उपारा था दीदी। तब आई जल्दी जाबो। अरे मम्मी, मम्मी देख बाउन मारा था। जीजा वाली भाई हैं, जीजा कोच। भैया नहीं है, माई हम अंदर आती है, हम जाते समझे? हैं? भैया नहीं, हम आवत है जाने। अरे मम्मी। जो जल्दी, जो, जो, पैदल जाबे ना, कहाँ तक जाबे? जो, जो, जो। हम चली जाब, समझे?